हाँ, ठीक है, आए तो ये अपने मामा किहाँ। अबहिन आई थी। एक तो जौन है जीव भी आइगा। ऐसे बैठा। ए बे, ए, चल, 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 अब हियाँ नहीं रहेगा, चल घरे चलते हैं, चल। चप्पलिया पहन ले। चप्पलिया पहन ले, अब पियासा पड़वा जहाँ जाई थी पीछे पीछे लाग रहा था, का जनी का करे ससुर हियाँ चला आया, तोरे कारण हमारे नाक कट गई हियाँ। चल जल्दी कपड़ा पहन के आओ, चल, चल, चप्पल पहन के आओ, बस, बस, चप्पल पहन के आओ। जाते हैं। तोरे कारण ससुर हम कतहूँ जिए लाए रहब ना, जब देखा तब ससुर जहाँ जात रहा पीछे पीछे लाग गई हैं। तो और हमका बियाह ले, हम जाते हैं ना, हमें गुस्सा एक तो कहाँ हो फुफ्फा, कहाँ हो? हम नहीं जाने जा, यार दिमाग खराब हो जात। एक तो जब देखा तब मैं ससुर रिसियान ही रहा थी। का फुफ्फा, ये कहाँ बैठा है? बैठे नहीं जाते ही, अरे खड़ा है। अरे तू खड़ा रहा, बैठा रहा, खनवा खाई ले, ओकरे बाद फिर चाहे जहाँ जा। खाना ना खाब? हाँ। खाना वाना नहीं खाए के, आप खाना जाते ही अब अपने घरे खाब। अब तो यहीं खा ले, बस कुछ हो ही जाएगा। यहाँ खाए का, बैठत रहे, एक रोटी दे के 20 मिनट में एक ठीक तोहार रोटी आवत तो नहीं है। अरे तो एक मेहरू ये तरह है। अब फालतू बोला जिन, अब जा चुपचाप, चला जा यहाँ से। अरे तो फिर अब 20 मिनट तो है, पता नहीं कौन घड़ी आ तो है, अमेरिका वाली घड़ी आ, कहा कि 20 मिनट डायरेक्ट वो था। हाँ, अरे फुफ्फा चला खाई ले, ओकरे बाद फिर तू जा, हम जानते हैं तू वही टाइम बदली, यही टाइम जा, उबिया आएगा ही तो से हम। जब देखा उबिया आएगा ही तो तू जा ना, तो का हम आए ही बुलावे का, तू जा, फालतू बात हमसे जिन करा करा। रिसियाना रहा था, पता नहीं कौन। जा ओका बोल, भेजा जल्दी, सचिनवा के भेजा जल्दी जा। अरे सचिनवा तैयार हो देवे, ओकर मारे वो रोवत है बैठ के। हाँ, रोवे दे ओका। हाँ, चला, पता नहीं कहीं तो आज सहूर बात पता नहीं। तोहरे चक्कर में तो ना सचिनवा बेचारा खुशी खुशी रह पावे, ना बुआ रह पावे, ना बेचारा हुआ। नहीं, नहीं, तोहरे चक्कर में सब खुशी है, तोहरे हियाँ सब खुशी है। हाँ। तो यहीं रख ले बुआ का। बुआ यहीं रहबे करी। हाँ। फैसला होए अब। तू यहीं रख ले। फंसा दे ना मुड़ी कह के। हाँ। तो आज सहूर नहीं निकला के देख पैसा हमका ही जान ले। चार मनई के सामने बेइज्जती करात रहा, वही वैसे बियाहे में करा, वैसे अब गाँव में करता है तू, पता नहीं कहाँ का मनई धारा दिखावत है अपन सहूर। अब हमका यहाँ रहे के नहीं है, बस ओका जल्दी जा भेजा, बस बात खत्म। अरे तू हम जानत ही तू जिन रहा, कहत ही तू खाए पी ले, बुआ तो कौनो करम छोड़े नहीं, तू 2 दिन आए के रुक जा, तो जौन नाटक करता बाप पूत दू जने मिलके कि पूछा जिन। अरे वो तो सब देखत है कि नाटक फुफ्फा करती कि बाप पूत करती, हम देखत रहे, सब देखते हैं। सब देखत है कि नाटक के करत है। जिन करा। चला जा चुपचाप, अब ओका भेज दे। शांत रहा, ज्यादा बना जिन करा। पता नहीं, एकदम तोसे तो एकदम जीव भी आएगा बस, सही बताते, पता नहीं कहाँ मेरे बाप ले जाके अपने बहनी तोहरे बदे बैठ दे ना। हाँ। नहीं तो बाप से कह देता कि अपने साथे कह लेते हैं। अरे वो हमारे पास चला, हाँ। करवाइन दे था। वो आ रहे हैं हमरे यहाँ बियाह है कि हमारे उनके यहाँ। अब फालतू जिन बोला फूफा, जान ला। अब बहुत जान ला, ओवर बोलता है। नहीं, हाँ, ओवर नहीं, तू हमका मरबे। मारब काहे, मारब? नहीं, नहीं मरबे तू। उहे गोड़ पूजे, तो रही है। पूजे है। हाँ, मूड़ पूजे है, तू गोड़ पूजे है। बहुत ओवर बोलता है, जान ला। हमका सब मालूम है, हमार मुंह जिन खोलवावा। का मालूम बा बे तोका? हमका मालूम का मालूम बा? हमका मालूम है सब। गदेल है तू, गदेले के नहीं रहा करा। सगियान होई गए, 21-22 साल उम्र होत बा। तोका जो ना है। हाँ। देखत ही तोका हम जाने लाए 12 साल से हम भए। ये तरह जो ना है बोलत है, तोरे तमीज नहीं ना। जौन चीज पर तय नहीं तू नाटक करता, बाकी रिश्तेदार हम तो नहीं करते ना। कब तोरे ही हम नाटक करते ही? कौन नाटक करते ही? नाटक करते हैं। कब करे नाटक हुआ तोरे? मुंह जिन खुलवा, हमका सब मालूम बा। ऐसे हमरे बुआ के बियाह टाइम हम बाप से हमरे बात नहीं भरे अंगूठी का। लेकिन तू बैठा खिचड़ी खाए तो बस वो अंगूठी में दुबराई गया। अंगूठी की बात भय रही। नहीं बात भय रही, अरे नहीं बात भय रही। अरे तोरे बाप तो जन्म के झूठा है। झूठा ना है, सही बोलते हैं। अंगूठी बात भय रही। बाप तो आज मुकर ये कहिस कि हम अंगूठी कहे नहीं रहे। गजोधर प्रधान ना होते न फूफा, हाँ। पहले सुना बात। हाँ। हाँ, अंगूठी की बात तनिको नहीं भरी, गजोधर प्रधान अगर ना होते न तो हमरे बाप को तो ना कटवाए दे रहे हैं, जान ले। और तू बना है बहुत अब हर एक का करे नोमा गजोधर के बाप? हाँ, वो नहीं तो अंगूठी देहन अपने बियाहे के। हाँ। नहीं उतार के देहन, कहन, "ला भैया, तू अपन इज्जत बताओ, हमका बाद में देत रहा।" अच्छा, तो तोहार बाप मतलब हमरे बियाह में दूसरे के उतारन अंगूठी दे रहा? दूसरे के नहीं, अब बतावा, अब समझे। नहीं ना अंगूठी रही, तोहरे सबके हियाँ तो, आदत चाहिए। हाँ, सब दिन के इहे आदत रही है। ओकर बेचारे सचिनवा के भेज देहा, उ रोवत है, हुआं जाके। वो रोवत है, ओकर लिया के जाब। तोहरे सबके बहुत करतूत है, हम जानत ही। चल अब, हाँ, अब ना। चल बे। चल। कहाँ जाता है बे? चल। अब ना रह, अरे माँ, अब हियाँ ना रह। हुआं जाए, हमरे साथे जाए। ई हमरे साथे जाए, अभी तोरे हियाँ ना है। ओका सबका जौन है, एह तरह जौन है, बोला जात है, एह तरह उकरा जात है। कुल घरा पापी है एकदम, जा। हम जानत ही, ज्यादा फालतू बात जिन करा। हाँ। जुतवा जिन खाया। पहने? ना पहने, कुछ ना पहने। बैगिया जा लेके आओ जल्दी। बैगिया जाते लेके का करे ससुर, ऐसे चला आया? लेके चलाओ जल्दी, नहीं भाई, हिक के बहाइन दे तो काम। कौने जन्म के पापी यहीं कुछ समझिन। एक तो हमार दिमाग खराब हो जात है, सही बताओ तही। का भवा भैया? का भवा? फुफ्फा कहाँ है? फुफ्फा हुआं बाटे, जादू तेल लगावा। पता नहीं कैसे फूफा आए हैं। अरे, रिश्तेदार हैं का भा? बतिया का भा? रिश्तेदार होइहैं, पता नहीं, अभी जान ला, इतनी देरी समझावत हैं, उल्टा पुल्टा हमका कहत हैं। के कहा? हाँ, फूफा और के कहे? अरे, तोका समझावे के चाही, कहे कुछ उल्टा सीधा नहीं बोले। तेल लगावा, हम ना तेल लगाउब। अरे, रिश्ते मारब वहीं एक झापड़ में। अरे, तू जा, हम रिश्तेदार हैं, ऐसे कैसे चला जाता है? जा, हम तो जाबे करब, समझाउबे करब भाई। यूज कर। अरे फूफा, हियाँ काहे रिसियात खड़ा होइ गया? तोका चले के रहा घरे, हियाँ काहे खड़ा होइ गया? अरे यार, अब चुप रह जा, अब दिमाग हमारा बहुत चाटा जिन, एवरे की यहाँ सबेरे से गरम। का बतिया? और अब वही बात जाए बिगड़ी। अरे बिगड़ का जाए फूफा, का बिगड़ जाए? अब चले बिगड़ तो ऐसे सब गया है, लेकिन नहीं कि खाए जाऊ ना है। तू अब फालतू बात बोला जिन अब हमसे, तब ठीक है। का बतिया का फूफा? कुछ हमहू तो बतउबा, हमहू जानी। एक भाई का तो भेज जे आ पहले गरियावे, दूसरकवा आए के सुहरावे, तोरे सब घरे के रीत यटे जन्म के चली आवत बा। अब वहीं आए के अब सेकवा हमका का का कहे कि गवा सुने। का भवा, गरियाइस का? कहा था हमसे कि आज के बाद हमरे घरे आया जिन, भाग जा, जा, आजे भाग जा अरे तू। फूफा, उ गदिये लाटे, आप गदिये लाटे। गदिये के बाद तुहूँ ले लिए तहा जाऊ ना। पड़वा बेगिया नहीं देती हैं। के बेगिया नहीं देती हैं? बेगिया नहीं देती हैं। अरे बेगिया काहे देइहैं जब ऐसा रिश्तेदार है, आए, बेगिया नहीं देती हैं तो ऐसे चला। हाँ, अरे कहाँ जाबे? नहीं ना। अरे वक्त एक समझा नहीं, पहले सुन ले। हाँ। आए कि जौन तोहार भाई आए कि जौन जौन बात बोल के गा है, अब ई बात हमसे कबो भूल ना जाए। अरे ठीक है। और तू जाने रहे बे, आज के बाद ते भूल जाए इनके घर। अरे फूफा, बेटवा के सामने हमार कोनो इज्जत बची नहीं ना। जौन नहीं तौन आज कह के गए न हुए। ठीक है, लेकिन आउ गदेल आ नान। नहीं, गदेल पड़वा सो जाओ, गदेल ना वही। उनका बियाह हो तो अबे तक तीन ठे गदेल हो गया होते। ठीक है, आप चलें जो ना गदेल आ, गदेल के बाद चला। अरे कहाँ जाबे? चला। नहीं, नहीं, अब जाओ, अब नहीं, चला। गदेले के बात ले लिए। नहीं, नहीं, गदेले के बात नहीं ले लेते। समझदार नहीं, समझदार नहीं ना। अब हमसे सबसे खुदे अकड़ जात है, चल अब। समझदार नहीं ना तो इतनी बड़ी बड़ी बात बोलता है। अरे कुछ नहीं बा, गदेल आ गदेल दुनिया भर बोला जिन। हो जात है। मतलब अब घर में सब जौन नहीं तौन बोल देना, कुछ बचा नहीं ना। अरे चला, चला, फालतू वाला काम जिन करा, चला, नहीं। नहीं, नहीं, अब चला घर, अब चले के नहीं ना हमका। नहीं, चला। एक जने आके, एक जने आवा गरियावा और एक जने आके जौन है ऊपर।